एतना घर दुअरवा गन्हात बा, पता न काहे। एतना लीपत पोतत हई, माजत धोवत हई, तबो गन्हात बा एतना कुल। का जानी काहे हमार घर गन्हात बा कुल। अरे अच्छे लड़का हम मुआ के फूला के ना बा। देखी कहाँ बा। ये का गन्हात बा कुल, ए मरी मैया, हमार कुल घरे गन्हात बा। अरे मरी मैया, हे मम्मा, ए करे जरा। अरे ये गन्हात जैसे कहीं गन्हात है, जे, जे। अरे राम राम। अरे कहीं गन्हात का, वो है बिछौना खटिया बच्चा कुल गन्हाए लाग रे बापा, हाथ के करा माँ जब ले, करा कचारा। राम राम राम, हम गन्हात है। तोर ओढ़ना बिछौना कपड़ा लत्ता कुल गन्हात बा। अरे कुछ ना गन्हात बा, वीआईपी सेंट मारी थे रोज। रोज नहात है, ऐसे कहा थे गन्हात बा, तो हमार जिंदगी नरक कर देते हैं भैया, गाँव में डोल डोल जाए के सबसे। ना नहात बा, ना नहात बा, जिंदगी हमार कर देते हैं, अब हम चला जाओ घर छोड़ के। अब जाए कोई मड़ई में डेरा टम्मा डाल के रहा, अब ये घरे में आई हूँ ना। जा, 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 जा। बड़ी सास घर दुआर बिल्कुल गन्हा लगा जो। ए करेलुआ, ए करेलुआ, रोज रोज कहीं नहात ना, बतावा भैया। जिंदगी नरक भाई, बुढ़िया हमार मारा एकदम सत्यानाश कर दे। ला रे चदरा फदरा दे भैया, ले चली ठंडी में का करी? बतावा ससुर, रोज हम ससुर गोबरे से नहात हई। ठंडी के समय पे का बताई, अब नहाए में तो गाड़ फाटत भैया। अरे का रे बताई, कैसन तो कूदत उदत है मैं देख के? कैसन कमरा कथरी उथरी कहाँ ले जात है? अरे कथरी कहाँ ले जात है भैया, तै जान हमार का करबे, बहुत बड़ा दुख हमरे पास पड़ गया हमरे ऊपर। कवन दुख तुम्हें बढ़ोतरी में भैया राजू? अरे दुख काहे ना भैया, देखा तो इतनी ठंडी पड़त बा। और सरवा गर्मी भर हम निछान सिर्फ गोबर से नहाए हैं। अब बताओ कि दुनिया में गोबर से नहात बा? हाँ? अरे राजू, तबे गन्हाता है बहुत। अरे पागल, गोबर से नहाए तो पूरा कीटाणु पिटाणु शरीर में मर जाते हैं। तो अरे राजू, इतना तेज गन्हात है, लागत तबे घर से बुढ़िया भगाए का तुम्हें? अरे गन्हात ना आई पगलू, अरे हमरे माई का हाथ में तो एक एक महीना ना नहाते, तो ये सीधे हाथ मड़ई में जाके रहो, डेरा डम्मा डाल के। भैया का करी, बहुत ऐसे कहते ना कि माई भगाए दे। तो माई भगाए तब ही देखत है, नहीं कहा तो कैसे बताई, लाज मारे कहता ना रहे। ये कम्बल उम्बल ले चलत है भैया, वही मड़ई में चलत है, साफ वाफ करब, वही सुतब, रात में जब तक नहाए मत तब तक आए मत। यार राजू बड़ी खराब बा राजू। हमार कौन आदत खराब है? राजू नहाबा ना, एक एक महीने तू नहाता ना, तब गन्हाबे करत है। अरे यार जनते है यार, ठंडी में जवान के गाड़ फाट जात बा। लोग कुल्ला करत हैं, सोचत हैं गाड़ कैसे धोई, और हमें तो कहा था नहाए बिदा। अरे राजू, तू सही बात एकदम पगला है यार। कहाँ जात है? अरे वही मड़ैया में अपने जाब, वही सुतब अब। वही मड़ैया में? हाँ। सही वही मड़ैया में? अरे वो हमार मड़ैया ना देखे, उस तरफ जौन बा छोटकी। नहीं, कबो जनता जाता ना है, कहाँ है? कहाँ? मड़ैया में। मड़ैया में जात रहे, जब शादी ब्याह भरा तब जाई, मेहररुआ जाए, हमहू जाई हुई सुती। अच्छा, शादी ना भरा तब जात रहे। अरे सदिया होई रहा तब जात रहे, वहीं पहिया वहीं दूनो मिला सुतत रहे, मेहररुआ जब से मरी गए तब से ही घरे रहे, वहीं ना जाई। राजू, तोहार मड़ैया बड़ी सरनाम बा। कैसे सरनाम बा मड़ैया हमार? मड़ैया के बड़ी चर्चा बा तोहरे। अच्छा, मतलब मड़ैया चर्चा का बा? हमार मड़ई है। तू जाता ना है। हाँ। तुमन रोज एक ठे लड़का लड़की आवत जात है। अरे मोरी माई, एक लड़का एक लड़की? हाँ, डेली बदल बदल के आवत जात है। आज हमहू ही चलत है, डेरा डम्मा डाली के देखी के आवत है। तब कहत रहे, वहीं जात है तो मजा मरबा। अरे मजा मारे ना जात है, घरा में से माई निकाल के कहाँ जाई, बात में गन्हात में कुकुरे के नाही, हमरे माई गरियाइस केतना। नहीं, तोहार मेहरारू मर गए, तबे तू सोचत है कि हमार कैसे अब काम चले। अरे और वही राम। चले, तो आराम से भैया वही मजा करब, यही बिना तू नहात ना रहिया, ताकि माई तुम्हें भगाए दे घर से। अरे, तो एकदम पगला उगला, हट, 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 हट। अरे, बढ़िया दिमाग लगाया अरे, तू। अरे, आज, आज, ये, ये, आग लगाया, आग, चाची, आए, आए। जा, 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 तू काहे के अरे, पता नहीं कहाँ से। अरे, अरे, बिहार की बिहार आई जातन, यही से कतर कहाँ से? जा, भी मैं हरामी, चल, हरामी, हट। जा। जा। अरे, आ गई हैं बस। का करी, अब गुजारा ना आइबे। अब ही मड़ई में ठंडी बितावे पड़ी भैया, ठंडी भर तो नहाब न, चाहे ससुर कुछ भी हो जाए। हमार ससुर गर्मी में नहात नहात जीव भी आई है, ठंडियों में नहा, गर्मियों में नहा। अरे राम राम, पहुँच तो आए। देखे, अर्धा पर्दा लगाए है, सारे छोर ओर दे हैं का? उ सही बतावत हा का, तोरे मड़ैया में आवत जात हैं कुल मिला? सारे यही पर्दवा कहाँ करे निन्ने करे? टाइम में कहाँ करे मड़ैया में से? तोरा तू ये कहाँ से आई गया? अरे हमार मड़ई हमने आज कहे गए, उन्हें मड़ई में कहे तो कहो महल के। अरे तो राजू तू कबो ना आवत रहा, अब रात कैसे गया आई गया? अरे मड़ई हमार, हम आई चाहे जाई। अच्छा आई गया ना? हाँ। पहले 10 मिनट बाद आया। 10 मिनट बाद आया? हाँ, 10 मिनट बाद आया। अरे हमारे मड़ैया में ये राजू, जब कहा 10 मिनट बाद आया ना, अबे मैं ना कहा मड़ैया कहीं जाई नहीं, 10 मिनट बाद आया। 10 मिनट बाद ना, हम अबे जाते हैं। अरे राजू। हम थका मान आवत थी, देखते घर से पैदल। थका मारे, थका मार रहा था, 10 मिनट वेट कैला। वेट कैला? कैसे में का हो कुछ? हमार कुछ ना होत बा, तू सही सलामत खाली खड़ा रहा 10 मिनट बस, 10 मिनट बाद अब जाया। अरे तब उ लौंडवा बतावत रहा कि रोज तोरे वही मड़ैया में आवत जात कुल लड़की लड़का। कौन लौंडवा बतावत रहा? अरे केहू मिला रहा हमरे गउँवा के। का कहत रहा? वो बताए सारे, तब हम तब देखत ही बड़े चुपके चुपके हमका पर्दा अरे राजू, देखा मत बाहर, खड़ा रहा ऐसे। त ई बताओ, अरे मेहरारू ना होगा? नहीं राजू, कब मेहरारू ना है? 10 मिनट, 10 मिनट करके हमें लागत है अंदर बैठा है का? नहीं राजू, इंतजार करे, 10 मिनट खाली इंतजार करे। ला, बस जाया राजू, तोहरे मड़ैया लेब, तोहर मड़ैया। अरे हमार मड़ैया न लेबे, वो तो हमारे पता है, लेकिन हमें लागत है मेहरारू जरूर लेकर है। सही सही बताओ, केहू से कुछ न कहा, मड़ई हमार है। कहबा ना ना? नाही, एकदम न कहब, लेकिन हमरो काम होए चाहिए। तोरो काम होई, लेकिन एक बात सुन ला। हाँ। शोर ना होवे के चाहिए। अरे शोर न होई ससुर, हमरे मड़ई में लइका आवत है, और हम ही कहता शोर न होए चाहिए। एक नई नवेली ने हाँ। माल लइका है। अरे राम हो राम, माल। अरे बाप रे, माल लइका है। नंबर एक के बाद, तू 10 मिनट बाद आवा, तो मिली। मिली पक्का? पक्का मिली। देख ले, हम जान ले भाई, हाँ, जान ले। जा भाई, 10 मिनट में आया जा। करवा नहीं करा। अरे का रे पगला, इतना टाइम लगा के कहा 10 मिनट में आवत है? तोहर अरे 10 मिनट होइए का तो? अरे 10 मिनट होइए, और का? अरे कब से बाहर पर हुई? अच्छा, ये पहले बतावा तू दादा। हाँ। सही सही बताया। एकदम सही सही बताई। तू घर से काहे नहीं चला आया? अरे घरा से आए भैया, हम का बताई, हमरे माई कहा ते नहाते ना, गन्हाते घर में से निकाल दे, कहा जब तक नहाए ना तो घरे मत आए। वाकई में तो बहुत गन्हात है राजू, बहुत गन्हात है तू। अरे पागल है का, हम कमवा होई हमरो बा घरा में। कमवा होई। अच्छा ये बताओ, सही सही बताए। पूछा। तो रोज लिया का होते? दादा कबो काल लिया आई थे बस, कबो काल। जब मैं अरे हमरे मड़ैया मिली तो उन्हें तो मारा था, पब्लिक तो कह हमार मड़ैया। तोहार मड़ैया हाँ। एकांत में पड़त है। अच्छा। यही के मारे लेके आई थे। तो ऐसन कर। हाँ। तो हम जाते हैं अंदर अब। रुका राजू, पहले ऐसे जाबा अंदर। गन्हात है वैसे, कैसे जाबा अंदर? का? ऐसा ना हो, जाए तो धोए ला पहले। धो ली? हाँ। अरे का धोए ली? अरे मतलब एकदम फ्रेश व्रेश सही का, अरे कितना बदबू मार रहे, तोहे देखते भाग जाई। अरे राम राम, इतना चौचक बा? और चौचक नंबर एक के बा। नंबर एक के बा? एकदम। अरे मोरी माई रे माई। अगर ओके चाहत है तू, हाँ। पहले धोए के आवा। अरे धोए के नहीं आवा, अब तो हम ही रहा, अब तो तू रोज आइबे। तू रोज तो हम लोग का काम ना हो पाए। हमार ना हो पाए तो तोहरो ना हो पाई। नाही, अगर हमार काम होई, जान ले कि एक दिन हमार, एक दिन तोहार, एक दिन हमार, एक दिन तोहार, तब हम अपने मड़ई में आवे। पहले तू जाके नहा धोए के आवा, बहुत तेज बदबू मारते, अगर ओकरे लगे गया तो तोहे छोड़ के भाग जाई। तो इतना याद, दोष मत दे। हाँ, तो इतना याद रखे। हाँ। अगर हमार काम ना भे, हाँ। तो इतना डाल ले करैला दादा, जान ले सरों ले, इतना शराब देब ने, ससुर वही लागे जल के मर जाबे। पी जाब हम शराब। अरे शराब ना, शराब। अरे शराब देते ही? टाइगर शराब। शराब, शराब पिए वाला। अच्छा, हम पी जाई थे। वो पिए थे। वो पिए थे? वो। कहाँ से लेकर आए? कहाँ से लेकर आए? अरे रसियन लेकर आए, रसियन। रसियन? हाँ। रसियन? ई का होत रसियन? तो है भाई, ना पता है ना? नहीं। जा पहले नहा धो के आओ बढ़िया से, तब बताई। एकदम जाए मत दे। ना जाए दे, नहीं तो आज बाद मड़ई हमरे आए मत। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हम आए, अब रात दिन ही रहब, हम घरे ना जाब, यहीं सुतब। अरे, कौनो बात ना दादा, तू जा। हाँ। जा। संभार के जाया, लुंगी उठाए के। अरे, लुंगी उठाए के रे पगला, लुंगिया का पीछे उठाई देत है? अरे, मतलब उठाए के जा, ताकि जल्दी से आवा, दौड़त दौड़त। दौड़त दौड़त आओ, नहा टाइम लागी ने। जल्दी से आवा, जा, जा। नहा इतने से धोई ले बस। जा, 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 ठीक आवा। हाँ। तो नहाए ना तुमको, सेंट मार ला, काला कोबरा। एकदम सारे के हाथ से एकदम बल भर बढ़िया से नहाए वहाए के एकदम शैम्पू वैम्पू लगाए के आज तो मिलबे करी बड़े दिन बाद। कहाँ मिली हो? अरे, तै कहाँ घूमत है रे दुपहरिया तिजहरिया? अरे, हम तो देखी मड़ैया में पहुँचेन कि ना? अरे, मड़ैया में तो आ रहे। कैसन घरे जाते हैं? अरे, घरे ना करे। हैं? हम जाती नहाए। सही में? और का? नहाए के घरे चलबा के मड़ैया में? अरे नाही, नहा, बढ़िया नहाए के बाद मड़ई में जा, बहुत बड़ा काम हो। तो तोहार आज उद्घाटन हो जाई। अरे उद्घाटन न हो जाई। हाँ। अरे यार, मड़ई में हमरे ने अखे लड़का अखे माल लिया है गाय। सही में? और का, कहा दादा आवा नहाए धोई के, बहुत अपुआ बाय। हमहू सठियान है, कइयो साल हो गया बुढ़िया जब से मरी बाय। हम कहे यार तनी बुढ़ौती में तनी आँख सेक लेई। हाँ यार, मतारी के मारत रहिया गन्हवाई के, अब आज देख लिया जाके नहाए। अरे का करी, तनी सुंदर बनबे करी, तनी सुगर उर लड़कियों का हाथ में जात जात 10 मिनट में जल्दी नहाए का आवा। अब फटाफट जात ही नहा घटाघट, अब तुरंत के तुरंत आई मड़ई, वहाँ तो मामला चमक चमक बाहर हो। काम है होई आज, जा। हाँ? जा, तोहार काम गड़बड़े होई। गड़बड़ होई? हाँ। अरे नाही, मड़ैया बहुत बढ़िया काम होई। सही बढ़िया होई? अरे एक नंबर। चकाचक बा, बताओ। होई तो जाए बा, समझ में आई तो है। अलाई गमछिया ले ला, आँख आंसू पोछे भी तो काम आई। आंसू पोछे भी तो? हाँ। अरे, उ तो पता ही चली के आंसू पोछी। हाँ। बुढ़ौती में समझ ले कि चमाचम आज नहाई धोई के लवंडा बन के सेंट कोबरा के मार के जाब हम। जना बिहान से, हाँ? बतावा तो सही है। बिहान जना उ आवे ने, तो हमरे ऊपर फिदा हो जाए सेंटवा देख के। अच्छा। और का, आज चलत है एकदम टकाटक माल। जाए तो समझ में आई। एकदम बेटा। हाँ, समझ में आई। हाँ साहब, आज क्या मजा आएगा यार, तो रात समझ लो कि एकदम असली। अरे बचई, अरे का हाल बा? नहाए बा का? अरे एकदम रगड़ रगड़ नहाए, एकदम बीस बीस हम कहे आज तो एक नंबर। आता तो तू यार। अरे आज तो समझ लो कि बचवा ने, आज चुम्मी की चम्मा खूब हो रही। चुम्मा, चुम्मा? अरे बड़ा दिन बड़ा राजू है, तब आज रास लीला है, तेरे कमर में कोई लीला है। लीला है, चलो। चल बेटा, चल, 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 चल। हाँ, हट, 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 जाए तो अकेले, हट। अरे चला राजू, पहुँचा, पहुँचा। अरे वाह, अरे वाह बेटा, वाह। क्या करी सुंदरी लाया है यार। अरे राम रे, आराम से। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे राम रे, अरे जान कर रे, अरे क्या बताओ, अरे कहाँ गई लड़की, अरे, अरे हमार जान लड़की, अरे नहीं रे, अरे राम रे, अरे ये मड़ई में आँखों इसको कितना सही रहा, नहाए धोए के घरे रहा है, अरे बड़ा बुराई हुई रे माई, कमर टेढ़ होई के, अरे मोरी मैया रे, कवन कवन कांड होई जात बे राम। मड़ई माई बहुत फजीहत होई के, नहाए ले माई कहा थे सही रहा सरवा, लेकिन हम कहे चलत है मड़ई में रहा। ओ, अपने चक्कर में मारा सत्यानाश होई सरवा। चलत है घरे भैया रोज नहाब और रगड़ रगड़ नहाब, लेकिन ये मड़ई में आज बात कब हम न आई, चक्कर आई, बाप रे बाप रे माई रे। ओ।